No, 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 no. एक काम कर मोटू, तै गोड़ पकड़। अबे साले, हम आपे ना कहत ही। तो? ओके पकड़ा। अरे बाटी चोरी करे, अब तै हाथ पकड़। कौन है? अरे भैया, हमार टमाटर। ये दुश्मन मिलै सबेरे मगर मतलबी यार ना मिलै। ओ मेहर मिलै गोरे आ करिया मगर बीमार ना मिलै। बबुआ हमरे कहत रहेन, बेटवा, अनपढ़ मेहरारू से बियाह कइला, नाहीं त जिंदगी भे पछताब्या। हमरउ मति मारी रही, पढ़ी लिखी मेहरारू से बियाह कइलीन, अब उहइ होत है आखिर। ये हियाँ का करत बाटे? चटनी पीसी जात बा? हाँ, चटनी पीसत ही। हमहू लेब, ठीक बा चटनी? नाहीं, हम चिखाऊ न देब, तू बतावत यहाँ। कैसे ना चीखे देब्या? टेस्ट एक नंबर क होए। ई कौन चटनी है जो निमिक तेल से तितात बा? हाँ, ई चटनी स्पेशल बनाए ही तोहरे बरे। तुहिन तो कहत रहू हमरे बुखार है, ई बुखारे के दवाई आ, काढ़ा आ, काढ़ा। हम कहत ही अंग्रेजी दवाई ना ला सकत बाटे, जौन काढ़ा हमका पीस के पिया चला बाटे तू। अरे अंग्रेजी दवाई, बहुत अंग्रेजी पढ़े बाटू। बूढ़ बुजुर्ग इहे काढ़ा पी पी बुखार भगाई देत रहन सालों साल के, तू आया अंग्रेजी दवाई लाई, इतना पैसा ना है ना हमरे लगे। तो पैसा ना बा जा कमाए, ठीक बा, हम बुढ़ान ना एक ही काढ़ा पी के जी लेब हम। आज काढ़ा पी के ना जीबू तो मरा, हमका का करे के है? तू का चाहत बाटे आए? का चाहत ही, का चाहत ही हम? घरे में कोनो सब्जी उब्जी आए कि ना आए? खाए बिना बीमार आई, ठीक बा? अरे तो सब्जी काहे नाई बा? आलू रखी बा, प्याज रखी बा अपने पास, बनाए के आलू प्याज की सब्जी खातू ना है? आलू प्याज के कैसे सब्जी बनत है? बिना टमाटर के कौन सब्जी? हाँ, मतलब तोका टमाटर चाही। हाँ। टमाटर का रेट है पता है? इतना महंगा टमाटर हियाँ आँखियों में रगड़े के ना दे मिलत है। तू आ, टमाटर चाही। एक काम करा, जा गाँव में केहू खिया मांग लावे का दुई ठी। अब ये एक चीज रह गया बा बस ना, चली कटोरा लेके गली गली हम मांगी ना, जिंदगी में और कुछ ना बा अब। अरे जिंदगी में बहुत कुछ बा, हम कहत ही जाई मांग आवा केहू खिया से, एक ही दिन के कह दे एक आध टमाटर दे दे, आज चल जे भियान हमरे एक कैरेट आई जी। हमरे इज्जत बा, ठीक बा, तोरे ना बा, तू जा मांगा। हाँ तो रहा तब एक टमाटर एक सब्जी बनावा, हमका का करे के है? अब ना ले, आप एक दवाई ले थोड़ ले ना, इहो फेंक फांक देबा, हम दवाई ववाई ला ना पाऊ। जाती मांग के लाऊ, मगर तोका आँखी में डाले बिना ना देबियो जान ले। हाँ, अकेल ना सब्जी बनाए के खाए तो बताया। जा, जा बनाए रहबू करहिए चोराए लेब हम। हे दीदी, का बा? तोरे खिया जाते रहे तो ई नलको मिल गए भले। का बा बतावा? उ कहा दे हमका तनिक टमाटर दे दे तू एक ही। टमाटर हमरे ना बा। का कहू? ना बा, और का कहे? जब देखा तोहरे कुछ न कुछ घटे रहत हमेशा, एको दिन अतना ना जात कि कुछ मांगे ना आवत हुआ तू। अरे ना बतावे, मांगे आई ये पड़ोसी, एक दूसरे पड़ोसी काम में उबे करत हैं। हमका त कभो कौनो चीज ना दे देती तोहरे बूढ़ा, जाइत है त नकार देंगे, मालिक वो बनी रहत ही। हाँ, तो तू बूढ़ा से मांगत हू ना, हमसे मांगे होतू तो हम देबो करीत। तू हमेशा कोठरी में घुसुर रहत, का करी, सीधा तोहरे घर में घुसुर जाई, हम तोहका हेरत। तो बोलाए ले के चाही ना। हाँ, अगवे से तोहरे बूढ़ा बैठे रहिए, नहकार दइहे, का पूछ लइहे, केथा बिना जात के, जब बताउब तो कहीं हमरी चीज हइये ना बा। अच्छा, तू देबू ना का आज? चुक गा होत तो दे दे, तो टमाटर इतना महंगाई के बा, हमरा खरीद के ना आवत अब टमाटर। अबे तोरे छोटका कल बजरिया के रहन लेके आए ना टमाटरवा। हाँ, तो लिट्टी चोखा बनाए रहे ना, सब बैठा दिन हम चुक गवा। हाँ। बहुत झूठ बोलत बाटू, चाहे फ्रिज में रखे न हुआ। का करीब तोका चली फ्रिज खोल के दिखाई दी का? नाहीं रहा दे देखावे का, हम खाते ही दे दे तू का हुआ। हइये ना बा, दूसर चीज होत तो दऊ दे, टमाटर इतना महंग बा, होत तबो न देई। उधार मांगत है, उधार में पानी ना परत। अरे तू उधारो भुलवाए दे, तू एक खोरिया में चीनी लई गेरू आज 4-5 दिन बा, खरीद के का तू लाए ना होबू, लेकिन दिहू ना। चल अच्छा, अपन चीनी वाला आइला, मगर तब टमाटरो दे देना। अबहीं हइये ना बा हमरे। जिन ना दे तू, एक जने के अपने कही थे जा कमा धमाए के कुछ साग सब्जी लाए ला, मगर कहिए जा उधार मांग ला। जब लाउब तो दे दू, मगर तू देक नाम ना लेतू। तो का हमका सुनावत या? कमा के ला खरीद के धरिया, तू हमका दे देबू का फ्री में? अच्छा बोला जिन, ठीक बा, चाहे द्या चाहे जिन द्या। हइये ना बा, देब का? रोज रोज के इनका आदत होइ गया, कान के। झुल्लुर काका बुढ़ाई गेन, लेकिन दंवरी भे सहूर नाय भइन के। अब बतावा, ट्रैक्टर लइ जाए के रहन है, तो पहले लइ चला गा होतन। अब हमका एमा गंजी लगावे के बतावा, हम का करी? अब एका चली भांठी पूरा। कहो, का बात तू बरबरात है? का बरबरात है यार, नहीं झुल्लुर काका। हाँ। लइ गेन खेत जोतावे बिना ट्रैक्टर या एक ही हमरे। तो? अरे देखत तो वहाँ का हाल होइ गया, एमा गंजी लगाई दे यार अब की। हाँ यार, मारे थे बेकार कइ देहेन। बेकार ना, महा बेकार कइ देहेन। चलिए अब दोपहर भर एक दिहाड़ी हम खर्चा करी यहाँ पे हम। अरे तो गोड़ जावा, का करबे? अरे यार, जितना देरी तो गोड़ब यार, उतना देरी तो हम और कुछ काम कइ लेबे। कहत ही? का? तोहरे घरे गए रहे यार, काम रहा। अरे तो घरे गए रहा तो यार, घरे रहा होत्या। अरे हुआँ ना दिखा नहीं, बरे हियाँ चला आए ना। कौन कमवा है? कहत ही टमाटर है का तोरे? अरे यार, अब वही बात कहि देहा यार। टमाटर भैया हमरे जानता है आँखी में डाले के नाई बाटे। अरे तो आँखी में ना डाले के है, हमका सब्जी बनवावे के है। अरे यार, टमटरवा ही नाई बा तो फिर यार सब्जी चाहे बनावा, चाहे जो चटनी बनावा। अरे यार। टमाटर का रेट है, पता है? हाँ, पता है। पता है तो फिर बाजार से मंगाई ले। चला यहाँ बड़का टमाटर खाए वाले। अरे हम कहे तोरे दुई ठी ले ली थी यार। अरे यार, दुई ठी ऐसे कहा था, दुई टमाटर होए 25 रुपये की बात करता है यार। हाँ, तो ये तोहरे खिया रे दुकान पे ना गए ना। हाँ, तो हम फ्री में दे देब का? तोसे अबहीं ले ली। हाँ। 2-3 महीने बाद तोका हम दे दी चार ठी। हाँ, जब वो सड़ के गंधा लागत देते। हाँ, अब देत तो टमाटर तो देत। टमाटर खाए खातिर चाहिला करेजा, मंडी के भाव सुन के फाटता हमर भेजा। यही बतिया के मेहरारू रोज करेला हो चर्चा। 140 रुपया किलो बाटे मरचा। मरचो के भाव सुन ले। जानते भाई, महंगा ना सब सब्जी है ना फिर हो। अहइ ना भैया, हम अपने मेहरारू खुदई भेजे रहे गाँव में जाके उखिया मांग लाओ सब्जी बिना, गए रही पउबई ना है भाई। के दे जब इतना महंगा है भाई? चला यहाँ टमाटर हियाँ मांगे। हाँ पंधारी सेठ, अरे उ कहत है यार, कल के एक कैरेट हमार लिख लेहा, एकदम फ्रेश माल होए के चाही। हाँ, और 5 किलो अदरक। अरे एकदम यार, शायद भरा भर बिकत है, जान ला माला माल होइ गया है। अरे चोरी से बेचत है। हाँ, असल में ना वो जनता है आप, वो लगी है चेकिंग हमरे हियाँ कि अगर 1 किलो टमाटर से ज्यादा केउ लइ जाए पावा तो पकड़ ले खट्ट से। हाँ, हाँ, चला ओकर रातों रात निकाल ले। ठीक है। का भैया, सुने टमाटर बेचत है यार तू? अरे धीरे बोला यार, टमाटर बेचत है यार, ऐसे यार पता लाग जाए केउ का तो भाई टांग के चला जाब हम। बताओ बैठा है। हाँ यार, टमाटर बेचत है, सोना चांदी थोड़ी बेचत है। हाँ, टमाटर बेचत ही, अपने नकवा पर चेकिंग ना चलती है। 1 किलो टमाटर से ज्यादा लग जात, अगर आदमी पकड़ा गया तो जौन आटे ओका सजा है। तो एक बार एक टमाटर अटत नाई बाटे, हैं? और हम कैरेट कैरेट माल मंगवाई मंडी से, तो हम कहाँ जाबे? सीधा नैनी जेल जाबे। ऐसे करे भैया, टमाटर दे दे 1 किलो तो। 1 किलो? हाँ। देखा भाई, एलाऊ ना है ना, 1 किलो टमाटर दे के बता देते। जौन बड़ा व्यापारी यहाँ मंडी से लावत है, उनका 1 किलो एलाऊ है। अब गाँव में एक दुई टमाटर बस, ज्यादा से ज्यादा, वो धीरे बोला। चला ठीक है, दुई ठे दे दे फिर। बड़ा बड़ा दे, हाँ। अरे बड़ा छोट का है, हम छांटब का यार? ले। 20 रुपये भाई। 20 रुपये टमाटर। 20 रुपया के एक? यार, कहत है धीरे बोला, देखता झोरा में रख के बेचत है, कैरेट अंदर है घरे में। फिर हमका छांटे दे भाई, इतना बड़ा बड़ा थोड़ी लेब हम, बड़ा बड़ा ली। ए यार, हम का छांटबे यार, हम लाओ एक ही छोटकउआ लाओ। ले, बस। हाँ, ठीक है। ला, 40 रुपये जल्दी दे। अरे देत ही, का लइके भाग जात ही? अरे लइके भाग न जाबे, वहीं आ जाइए, जौन हफ्तो दे के पड़ता है। धन्य हो लक्ष्मी, चला जा। और एक चीज। हाँ। कतौ सांस न लिहा, बता देता ही। हाँ यार, सांस न ले तो जियब कैसे हम? ये जिए वाली ना यार, अरे पुलिस उलिस के सामने जिन करे कि जौन ना टमाटर बेचत हैं गाँव में हमरे। अच्छा। हाँ। कहो हे, रुका। का बा हो? ये टमाटर कहाँ पाया यार तू? हमारे रास्तों में गिरे रहन, बिन के ले आवत है। ऐसे बात करता है यार, खरीद के लावत है। अरे तो दुइ टमाटर? अरे यार, ये दो टमाटर 40 रुपया का भाई। 40 रुपया का है? और का? कहाँ खरीदे हैं? अरे यार, मच्छर सेठ की अपने गाँव ना का है। वो बेचत है का? हाँ यार। चला ठीक है, जा। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10। को ए मच्छर। हाँ भैया। टमाटर दे यार। अरे तनी धीरे बोला यार, इस तरह बोलबे यार तो पड़ोसी जाग जाए। हाँ, बेचते तो वहाँ तू। अरे बेचत ही तो यार, चोरी से बेचत ही। हाँ तो दे ना फिर। हाँ देब तो है, ये 20 रुपया टमाटर है। हाँ लावा दे, हमका पता है। ये क्या जैसे सब दारू गांजा सप्लाई करते हैं ना, उस तरह तू टमाटर सप्लाई करत है। जमाना उहै आ गया है यार, हैं? अब बतावा, नाका पे अपने चेकिंग लाग गया है, अगर 1 किलो टमाटर गाँव वाले लइ जात पकड़ गए तो उनका जेल ले जाए। अच्छा। हाँ, ये बरे ना कि टमाटर अँट नाई पावत है। ए, तू कहाँ से लावत है फिर हो? अब काहे तोका ओसी का तोसी मतलब है यार? अरे हमके माल ले, हम लाई ली। का लाई लेबे? मंडी से लाई थे, 12 बजे रात की जाई थे, 2 बजे आई थे, और सेवारी सेवारी लइके आई थे कैरेट भर टमाटर, तो एक आध हफ्ता चलत। अच्छा। ले, 20 रुपये। अरे यार, अउ बड़ा देबे की? अरे तो यार, का हम छाँटब राव का यार, सब केहू बड़को ले लेबे, छोटको के ले। तो एक दसे दे दी ना, ठीक है? अरे ना है यार, है मुँह धरे यार। हाँ, बड़ा दे फिर ना। अरे बड़ा का यार बात करे यार, अदरक चाहते हो अदरक ले ला, 350 रुपये किलो आए, यह इतना 30 रुपये का है। ना, हमका टमाटर चाहिए। अरे टमाटरवा लाइन ले, लेकिन अदरकियो ले ला यार, बगैर अदरक के यार चाय कैसे बनोगे? चला फिर पैसो बाद में दे देबो। ए भैया, यह महंगाई में उधार ना चले। चली तोहका 30 रुपये का अदरक दे दी। एक कितना दी? यार मोल भाव का करता है यार, 20 रुपये टमाटर है। अरे कुछ कम कइ दे ना। कम उम ना हो यार, जिन ले यार तू। अच्छा लावा दे। बात करत है यार। अब सोचा अगर 1 किलो टमाटर पकड़ा जाता है आदमी गाँव वालन के तो उनका जेल होती है, और हमारा एक कैरेट पकड़ा जाए तो हमका का होए, हमका बेलव ना मिले, जानता है कि नहीं? एका हम गाँव वाले के देखावे बरे लेते ही। अरे यार तू फंसा देबा यार। अरे यार, गाँव वाले के मतलब ललचाऊ टमाटर। अच्छा, मतलब देखाउब्या? हाँ। चला, कौनो बात ना, एक एक दो दो टमाटर अगर लेइहे ना जे, तो भेज दे हमरे लगे, जानता है कि ना? ठीक है। और आजे तक ना तो फिर खतम होए वाला है, फिर परसों मिले। ठीक है। ठीक है, कमाई होइ जाती है। कै ठी बचा है अब? तीन, तीन छः, चार 10। एक काम कर मोटू, तै गोड़ पकड़। अबे साले, हम आपे ना कहत ही। तो? ओके पकड़ा। अरे बाटी चोरी करे, अब तै हाथ पकड़। साले। कौन है? अरे भैया, हमार टमाटर, हमार झोरा टमाटर रहा, लइ चला गए। हाँ? अरे दादा रे।